हमका पता नाहीं रहा ना, जौन बतिये तू कहत रहा ना, हाँ। उहे बतिये सही रही। सही कहने रहे यार, हम जब बतावत है आजकल के लड़की, तू जनबे ना, हम जानत है अच्छी तरह। अरे तो यार, ई कौनो मतलब थोड़ी है, एक दाएँ हाँ करबे, एक दाएँ ना करबे। अब भैया, वैसनो जानता है, इनका यार रिश्ता दूसरी जगह तय होइ गया है। चार चक्का गाड़ी देता है, 1 लाख तिलक देता है, बाकी चैन, अंगूठी, घड़ी सब देता है। हाँ। हमका तो एको ना बताया। अब यार भैया, ऐसा है हाँ। कि हमका जौन देइ के रहन, हम बताए रहे आपसे। हाँ, हाँ। भाई, चार चक्का तो गाड़ी हम दइ ना पाउब, तो एक काम करा भाई, वहीं कइ ल्या। ए बबली, तनी रुका तो। कहाँ जाती है? जाती अपनी सहेली क किताब लारे, उहे दे। तो किताब ही दुपहरी में दे जाए के है तोहका? अरे फोन करे रही तो काउ करी? हाँ तो अबहीं नहीं जाए के है। हम जाबे, ऐसे तुसे मतलब ना है ना। अपने मन के करबू तू? हाँ, अपने मन के करब, तू बोले वाला ना है। का भा बिट्टी के कोनो बात कहत रहे का? अरे बात का कहत रहे है, अल्लाह यहाँ किताब कहीं जाते अपने सहेली के दे, तो हम कहे ऐसा है दुपहरिया में जिन जात, कहत यह तोसे ऐसी मतलब नाई ना, तू होते ना क्यों बोले वाला। भले ऐसन बोली, सोचे ताव सहूरे बा, जब तो बियाह तय भा रहा, उ मना कइ दे, तो का कइ देक रहा जबरदस्ती। अरे ऐसे कैसे जबरदस्ती कइ दी भाई? हम कहते तोसे छोट बाटिन, तनिक बोल बिगड़ दे होते, जब कइ दे होते बाद में सुधर जातीन। अरे सुधर का जइहें, लौटे तो फिर बताई इनका हम। का भा, काहे हमका बुलाया है? कैसन कहाँ से बोले, हमरे कुछ समझ में ना आवत है। अरे मोहिस बोला कि कहूँ और से बोलत है? हम तोसे बियाह ना कर पाउब। का बोलत है, तुका कुछ पता है? जौन सुनो तू उहै हम कहत ही। भगवती गाड़ू, जब तुका बियाहवा ना करे क रहा, का करे हमार रिश्तवा तोड़वाया है? तो कौन बहुत देर होइ गया है, जा जोड़ ला फिर अब ना। दोनों काड़ू, तोरे चक्कर में इतना झगड़ा झंझट होइ गया, कौन मुँह लगाए के जइहें दोबारा हुआँ हमार भैया रिश्ता जोड़े? एक बात बताई लवली बबली, ज्यादा गरियाऊ न, समझू कि नहीं? गरियावे वाला कमोई के है, गरियाई न त का तोहर आरती उतारी? हाँ, तो हम अपने बाबू से बियाह के बात करे, ना माने तो का करी? बियाहवा हमका तुसे करे के रहा, तोरे बाबू से करे के रहा? हाँ, तो अबे घर के मालिकाना ओनही के है। एका पहिले ना सोच पाए, मलिकाना तोरे बाबू के चलत बियाह करिहें कि न करिहें? जा भगवती गाड़ू, तुसे कौनो लड़की कबो बियाह न करिहें। भाभी। का भा? तुसे कुछ बात कहे के रहा। बतावा। हमार बियाहवा जहाँ पहिले तय रहा, वहीं करवाए दा। ये ता सहूर नीक ना लागत, जब बियाह उहीं करे के रहा तो काहे मना करू फिर? भाभी, हम केहू और से करवइये रहे, लेकिन आज वो मना कइ देहिस। आ ये बात तोरे भैया जान जइहें ना, घरे न रहा देइहें, तो कहियो जान ला। भाभी, एक बार बतिया ला ना। जा अपन बात करा उनसे, हम तो ना करब, तोरे चलते ना चली चार बात सुनी। एक बार बतिया ला, का पता कह दे। जाए के तू इनका हम कहबो अब ना। ले, पी ले। कहत है गुन्नू के पापा। का बा? उ लवली कहत बाटी ना, हमार बियाह उहीं फिर से कराई द्या। अब देखा, तू बीच में ज्यादा इधर उधर ना करा, बता देते तोका हम। कौन दिक्कत ई बा, करा देबे तो? दिक्कत नाहीं बाटे, उनसे सिर्फ बात विवाद होइ गया है, ऐसे कैसे होइ गया रिश्ता हुआँ? ताव से सहूरे बा, मने कुछ साव बाव करे तो तू तुरंते आग के गोला होइ गया हो ब्या। अरे कैसे साव बाव करी, वही चोट्टिनिया तो कहिस कि हम बियाह ना करबे, अब कैसे मान गई उ? ओका बोलावत बताई हम। खुदे बोलाई के पूछ ले आपन। हम बोलाई? अच्छा, जा ते लियाई के आवइत है। दिमाग खराब है सबके। यहाँ शादी बियाह कौनो ऊ होइ गया है, जब देखा तब तय करा, जब तक देखा नकार दे, फिर जाए के उहै गोड़ पकड़ के रोवा। का भैया, काहे बुलाया है? यही बिना बोलाए है कि अब कैसे हुआ, कहत या बियाहवा कइ दिया, अबे तक कहत रहू ना करा हुआ। हम कहूँ और करवइया रहे, लेकिन वो आज मना कइ देइस। अच्छा, तो यह बतिया हमसे पहले ना बताए पाऊ कि और कहूँ करवइया ही, हैं? बतावा, अगले दुआरे हम गा रहे हैं, फिर अगला मान गवा हा, ओकरे बाद सब कुछ हो गवा हा, एंगेजमेंट उन, ओकरे बाद तू जो ना मना करत रहू। अब बतावा, अंगूठी अंगूठी सब वापस करा लीन पंचायत में, अब कौन मुँह लगाए जाई ओकर दुआरे हम? हाँ, हम कहा थे फिर एक दाँव चला जाए ना, होइ जाए अभी और छुट्टी मिले। अरे तोहका तो छुट्टी मिले, अब जाई हम गोड़ हाथ पकड़ के रोई कि भैया बियाहवा कर ले। यहाँ मारे तक तैयार होइ गए रहे उन्हन का। मारू नाक कटाए लू। कहो रसा पियउबे, ऐसे पोछते रहबे? अरे, दो चार आदमी का आ जाए, जा देते। अरे, हम लखत रही। अरे, रुका 5 मिनट। अरे, बगल होइ जा हो। कहो तू। अरे, अरे भैया, ए, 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 रुका यार। का बाटे? यार भैया, तोहरन घरा जाते ही रहे हम। अरे, तो अब का करे हमरे घरे जाता, कौन जरूरत है, हैं? अरे, तनिक काम है, तोरे भैकरा से मिले के रहा। घरे नाही है। कहाँ? हाँ। आम रखावत है। तो तनी मिलवाए देते हैं। चल आवा। चला, पहले हाथ खिंचावा सबके अपन अपन। एक काम करा, हमका तू निचवा से तीसरी द्या। ले। ये का देता, चौगी? अरे यार, ये रही भाई। ये ना रे, हमका निपोरा ना पढ़ावा ढेर के। ये रही भाई। यही बिना तोरे साथे खेले के ना मन करत। अरे यार भैया, ये रही यार, दूसर ना देता, ये रही। अरे यार, पान के एक्का रहा, समझे ना, नौटंकी ना करा। अरे हाँ, देख लो, हाथ ही जब हमारे पान के एक्का हमरे के माइये ना, ना। ना, ना, दिखाई दी। तू दिखावा। देख लिया। कहो, ये करबे तू सब? का भाई, आय? अरे यार, हो ही गयो हाँ यार। मान लिया। जय राम भैया। जय राम। का भैया बंसीलाल? ए भैया, बंद करा हो, बाद में होई। तीन तीन जने बैठ खटिवा के एकदम मार लेता है। अच्छा, चुप रहा, ठीक है भैया, चला बाद में तसो हो यार, कुछ बात करे के है, बात। चलो ठीक है फिर। बैठा भैया, बैठा हुआ। असल में यही है यार, एक पेड़ आम है। हाँ। झमकोइये फरिया सारन, कौनो लौंडवा सारे नहीं के सब तोड़ लइ जाते हैं, एकदम कांकर है सारे मुआ। अच्छा, अच्छा। का भैया तोहरे है? मतलब ये हम पागल है जो रखावत है, पूछा था तोहरे या? अरे नहीं भैया, इनके कहे के मतलब ये है कि जैसे आजकल आदमी दूसरों के पेड़ के नीचे बैठा रहत है न। नहीं, नहीं, हम अधिया लेके रखावत है यहाँ। अरे यार भैया, नाराज न हुआ, हम असल में आए हैं यार वही सदिया करे के बरे। भैया हाथ जोड़त है भाई, ठीक है ना? तू दुआरे बोला तो मारा माँ इज्जत सब लइ लिया सब। ओकरे बाद अब आया कहता भैया बियाह करे बिना आया ही। भैया गलती होइ गई, हम हाथ जोड़त है, हमका पता नाहीं रहा ना, जौन बतिया तू कहत रहा ना, हाँ। वह बतिया सही रही। सही कहने रहे यार, हम जब बतावत है आजकल लड़की तू जनमे ना, हम जानते हैं अच्छी तरह। अरे तो यार, ई कौनो मतलब थोड़ी है, एकदम हाँ करबे, एकदम ना करबे। अब भैया, वही सुनो, जानता है, इनका यार रिश्ता दूसरी जगह तय होइ गया है। चार चक्का गाड़ी देता हाँ, 1 लाख तिलक देता हाँ, बाकी चैन, अंगूठी, घड़ी सब, सब देता हाँ। कहो। हाँ। हमका तो एको ना बताया। अब यार भैया, ऐसा है हाँ। कि हमका जौन दे के रहन, हम बताए रहे आपसे। हाँ, हाँ। भाई, चार चक्का तो गाड़ी हम दे न पाउब, तो एक काम करा भाई, वहीं कइ लिया। अरे नाहे, असल में लड़के नीक ना नहीं बरे चार चक्का देत हैं, तो हम का ना करब वाली सदिया, यहीं कइ लीन जाए ना। हाँ भाई, और का? चल ठीक है भैया, यही बिना आए ही हम, जानता है। अब जौन कहो, जौन ही अंगूठी लेन देन कैले है, मारे सब का एकदम खतम होइ गया है। अरे तो फिर से यार होइ जे लेन देन, का दिक्कत यह है? देखा भाई, बता देते ही, हमरे घरे आया, अगर अबकी कौनो शादी निपोरा भा, भाई साहब जान ला, हम एको का अधिक करम छोड़म ना, तो आ सब नहीं कहे। अरे ना भाई, अबकी मौका ही ना मिले आप सबका। डेटिया अबकी जल्दी डाल दे, 1 महीने के अंदर। हाँ। जैसे समझा, हम बेबने का हियाँ गाँव वाले कौन जवाब दी, बता, बता। ए, वो बड़े शान से बियाह करे चल रहे हैं, सब उसट होई गए। अरे तो गौना में काहे के बताए देहा राजू? अरे यार, झूठ कौनो चीज कबो छिपत ना है कि जान लेहा। बतियत सही न कहत हा। ओ भाई रे, हैं? एक बात और। का? गाड़ी वाले के एकदम मान ले कहा आवे के, अब फिर उनका बोलउबे, का कहिए वो सब? अब का कहिए यार, हमका अंते सब बुक करे कोई सब जानता है? ये कहिए यार, तू एकदम बुक करबे, एकदम मना करबे। हम तो यार भैया अबे कैंसिल ही नाहीं करी रहे। वही डेट पे लहाए दे, वहीं रहेगा। सोचत तू है यही, वही डेट पे लही जाए, ज्यादा सही है। चला हमका यार गाड़ी टेंट वाले सब पता करे के होए यार भैया, पता चला वो दिन लगन ले लें तो का हम यहाँ बोलाउब, लाइक पल्ली तन के का होती। अच्छा, तो जौने डेट पे खाली हो, डेट पे रख दे, फिर से डेट रखा जाए। अरे, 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 जब खाली हो तब ढाई लेब की, बता, बता, ऐसे तू। तू तो यार ऐसे कहत हा जैसे मूरी गाजर आटे। अपनो तो पूरा सब उसट करे के पड़े सिस्टम। अरे, ओका नहीं, इनके यार, जना खाला जी घर आ, जब मर्जी का आवा, आराम करा, सोवा जा। चला भैया, हमका बहुत खुशी होई है कि जान ला बियाह बिना मान ले है। ए बिना कि हम घरे से चला रहे, निराशा होई के एकदम। अब आशा होई कि हाँ, बियाहवा करत जाबे। चला ठीक है, लेकिन हम भाई लड़की से मिलब हम। लड़की से मिलबे? हाँ बे, हम ओसे एकदम पूछब सही सही। हाँ, एकदम बात कर लेना, जैसे एक प्लान हो घरे बोलाए फिर मारे हो रहे। बिल्कुल। अब देखे पहले ना लाठी उठाए लीन रहे। अरे यार भैया, अब उठ गए तो उठ गए, अब ना उठे भाई। अब पूछे पछोरे क्या है, चला चला आ जाए, पूछ पछोर ले। अरे हम सब पूछे पछोरब ना थोड़ी हूँ। भैया आज न चल पाउब। हाँ। थोड़ा तबीयत आज खराब, मैं जानता है ना। अच्छा। पेट झरता है का? तू बेलमुंडही मूड़ रहे, चुप्पे रहे। जैसे लागत है हमरे गली के रास्ता है नहीं यहाँ पूरा। असल में भैया घरा काम धाम करत हन, पड़ा रहत हन, जानता है, खाए पिए। ना, मंजाट काहे में लगा जानता है? हाँ। लुंगी पहन के बैठा है ना। अरे यार, लुंगी पहने यहाँ तो पेट झरत रहे। असल में सदिया नाकारा कर ना, तो करा लेना ऑपरेशन। के था कहो? एक ही कीड़ा काटत रहा। कौन कीड़े काटे ऑपरेशन होता है? अरे ना, अब का जरूरी है, उहे बताओ जौन कराए है। बताए तो फिर हाइड्रोसील कराए है। मुँह बंद के रहा करा। अब भैया जानता है? का? भैया जहाँ तू अपाची देत रहा है, हाँ, हाँ। हम अपाची न लेब भैया, हम लावा गाड़ी लेब। अरे यार, लावा ना कहती, ओका जावा कहत ही। हाँ, जवन कहत होइहैं जावा, पाँच छह गेर होत, ऐंठे पहुँच जा घरे दन्न दे। अरे, ऐसे जिन ऐंठ दे इतना तेज जाता ना, सेब संतरा के साथ तोका अस्पताल में सब ले जाए हुआ। चला ठीक है भैया, गड़िया देब जावा तोका। चला ठीक है, देखा हमारे लड़की से जल्दी मिला, ठीक है कि नहीं? ठीक है भैया, चला। पानी उनी पी ले मंगाई? अरे अब हियाँ का पानी मंगाउब्या? नहीं, मून के रखे ही। अरे यार, हियाँ कैसे मून के रखे रहबे? अरे यार, सौरिया ही, ओ, सुराही मून के रखे ही माटी में। रहाई दा, हम चलते ही, हमसे रास्ता में पी लेब कतौ, जानता है? ठीक है, आगे जा दुकान है, जने के मौर्य जी की दुकान है, वहाँ पी ले अपन। अरे यार भैया, कौनो भी दुकान होए पी लेबे, का मौर्य जी के हियाँ पिए के है? चला ठीक है फिर। आवे के पहले फोन करके बता दिया कि आवत है। चला, हम तोका चिट्ठी लिख देबे कहर की। अरे यार भैया, तू कम बोला यार, चलते भैया, जय राम। ये यार गोजर बहुत ज्यादा बोलत है नहीं। अरे मान ला हम सुबह घरे न रही तो, ए बिल्कुल। का हो, अब तो फिर रिश्ता आई है हुआँ से। हाँ? का करबे, बजाए दिन जाए? बजाए दिया और का करबे? चला ठीक है फिर, चला तैयारी करा सब। सुनतिया हा? कहाँ गओ? का भा, आवत ही। अरे हियाँ आवा। का भा, जहाँ गए रहे हुआँ बतिया सही होई गए सब? हाँ, बतिया सब सेट है, बियाह बिना मान गया हाँ वैसे। हाँ। लेकिन इनका चोटनियौ कह दिहू कि दोबारा हमका ऊंच नीच कतौ कुछ सुनाए के न चाही। ए बिना कि बार बार हम केहू के लगे जाब ना, समझती है कि नाहीं? चलो ठीक बा, हमको समझा देब। हाँ, ढंग से समझा दो, ना तो फिर वैसे परी रही है, बियाह गवन होए ना। तू चिंता ना करो, हम घरे से बाहरे ना निकले देब, घरे में रहिए जब तक बियाह ना होई जाए अब। अरे यस ना, ना घरन में पकाई डाला तू। अरे अम्मा, कहे के मतलब बा, घरे दुआरे रहिए, कतो जाए ना देब हाट बाजार हम उनका। हाँ, ठीक है, लेकिन उनका से एक मांग होइ गया है, अपाची के बजाय जावा गाड़ी लइहें। हम कहे, "चला ठीक है, ल्या।" ये इनके सहूर हमका नीक ना लागत, ऐसन कुछ ना बा, सब लुटाए देना एक पीछे। अच्छा, जा पानी लावा, कचकचा ना। जा त लइके आइत है। एक आधा दो दिन में अइहें, वैसे अबे लड़की के देखे, फिर जौन बातचीत करे।